कहो, तोहरे मूड ना खराब होता है? कैसा मूड खराब हो? हम तो रोज झेली थे सब मनई के। यार झेल ले यार, इनका भगावा हियाँ से यार। यार अइस जिन कर, जानते हुआँ पानी लागे लागे, एका ऐसे तिरछा करा ढाल, हेमू करा, पानी हेमू उतर गया है। भैया हो, हैं? वाटर लेवल वाली पाइपिया ले आउते, न हो तो वाटर लेवल नाप नाप बराबर करी थे हम सब। अरे पागल, हम मिस्त्री खियाँ से एक दो गो लाई लेके रहा यार। तू जाबे कि ना हियाँ से कहत ही? ए भैया, ए यार, खराब ना करा। अरे ओका कमवा यार जल्दी शुरू करा, जानता है कि नाय? अरे प्रधान जी, चार हाथ गोड़ न कइले, अबे गए रहा ऑफिस लाद के आए, अब चलत ही फैलावे। अरे फैलावत है, थोड़ा जल्दी फैलाए ला, मौसम गड़बड़ है, अगर बारिश हुई है तो सब मिट्टी बन गई, जान ला एकदम। कुछ ना है प्रधान जी, आपका सिर्फ बैठे बैठे हुकुम डुलावे के रहत, हमका सबका करे को हमसे सबसे पूछा। अब यार देखा, तुसे पैसा लेते हैं, इस तरह बोलबे तो जानता है ना, दूसरे के रख देब तो ओकर से निकाल देब, तुरंत ही निकालब, फ्री में ना काम करते हैं। वह निहाज या प्रधान जी, 250 रुपये नरेगा वाले देवे करत हैं, उनसे आधा तुहूँ के चाही, हम सब चली जौन आते। कौन आधा हो? कौन आधा? कौन हम आधा लेता ही यार? फालतू ना बोला तुसे, जानता है कि ना? सारा पैसा लेत है अपना, हमका बतावता है दुनिया भर के कानून। प्रधान जी। के आ भैया, ही चला आवा हो, क्या बाटे? हम सब चलाई प्रधान जी। अरे रखा यार, तुसे वहीं रहा, काम करा। का हो? नमस्ते प्रधान जी। नमस्ते। के है हो तू यार? चिन्हात उन्हात ना है ना कुछ? अरे ढनगू के बेटवा। अच्छा, ढनगू के बेटवा। हाँ। तो का काम है बतावा? हमका कुछ काम पे धइ लेते, कोनो काम करित, कुछ कमाते रहित तनी थोड़। का हो, तोहका काम करे के है, चला जा शहर यार, हुआँ कमा यार, अब हमरे हियाँ कौन काम करबे? नहीं, सोचत तो रहे, लेकिन लहा ना है शहर में जाए खातिर। अच्छा, लहा ना है कि कौनो हियाँ तो है, क्यों चक्कर है, ओकरी वजह से ना जाता है? कुछ ऐसे मैटर है। अच्छा, अब यार काम कौन बताई? ओए, शांत रहो। बहुत कुकुर जिया ले। अरे, अब जानता है, घरे के चौकीदारी बिना रखा ही पड़ जात ना। हाँ। ना दिक्कत होई, रात बिरात के वहाँ कौनो सामान लेके निकल गए तो का होए? हैं? बात सही है। कहो, कहत रहे यार, ई बताओ तोका कामे करे क्या यार, तो हमरे हियाँ का करे यार, रिश्तेदारी चला गा होत क्या? गा रहे प्रधान जी, क्यों रखबे ना करता है, कहता है का अथी लिहाड़ा है, आवारा है। अरे तो अब जौन हा उहे आदमी बतावत हा। प्रधान जी, आप ये कही हैं। अब का कहा ही का है यार, सच्चाई अटे, जौन हा उहे कहत हा सब। चाही ना का? का? ओटवा, अरे ये का ना देखावा यार, तू बात करत है। अब आई गया है, तब काम विशेष हमरे खिया है ना कुछ। अरे थोड़ा बहुत होए, कुछ करवा ले कमो का, अथी घर वाले भैया दे हैं ना, बात ही है। अब ढनगुओ तोहका निकार देन घर से। हाँ। का बताई यार, ढनगू तो इस तरह आदमी ना रहन है। रहन ना, लेकिन चला ठीक है, आई गया है ना। चला फिर एक काम है, आओ दिखाई। चले। कौन काम है प्रधान जी? क्या यह गोबर उठावे का है? प्रधान जी, अब इहो करा हुआ है हमसे। अरे तो अब काम काम होत ना यार, का गोबर उठाव कोनो गलत चीज है का? अब सोचा, ई गोबर आदमी घिनावे करथन, बाकी ही जौन आटे घर दुआर सब लीप के पवित्र कीन जात है। हाँ, वो तो कीन जात है, लेकिन अब ग्राम सभा गए तो हमसे गोबर उठवाइए आप। अब का बताई यार, और कमो ना बा ज्यादा। अरे कोनो भी काम हो और कराए दे मेहनत वाला, अब गोबर वाला तनी जानत हूँ। मेहनत काम करबे? हाँ, कर लेब। चलो ठीक है, एक काम और है। चलें बतावें। आवा। बताओ ले, प्रधानों को मत मारी यार। एक टाली राबिस तो ठेलवा दे, ई ना 20 टाली जौन ईंटा गिरवा के पूरा खड़ंजा बिछवा दी। अपना तो बैठे बैठे हुकुम डोलाए दे हैं। अब करे हमका सबका होत है। 250 रुपये में जैसे खरीद ले रहा है, ऐसे बतलात। एक जने गए साले पानी पिए बे लौटबे न भए, हमहू न करब। का कहत हो तुम ना? अरे प्रधान जी नमस्ते। नमस्ते। का कहत हो ना करब यार? अरे कुछ कहबे ना अबे प्रधान जी, हम कहत है कि जौन आटा बेका लख के करब। लख के करबे। अरे ये जान ले 5 मिनट लागे बस, अब देखे पूरा बराबर कई दिन जा देख के आवा। अरे हमका देखे ना जाए कि बता बुढ़ुआ कहाँ गा? अरे जानता है ओके पेट झरता है। सब जने की है पेट ही झरे, काम करे खोए ना पेट झरे लाग, आके तो पियास लाग गया है। काम ढंग से ना होत है। अरे का बताई जौन आटे प्रधान, ओका एक हफ्ता झरत है, आज आँव परती है। अरे यार, आँव परती है, दवाई ले। दवाई के पैसो समझ देत है। ए, सुन रहा पहले। प्रधान जी। हाँ। कहाँ के हैं ने? अरे, पड़ोस वाले गाँव के। अच्छा। असल में अभी काम करवा देते हैं ना, थोड़ा दिक्कत हो रही बारिश में। हाँ, हाँ। तो कमवा यह है, फरुआ से राबिस हटावे का, वाह, उतना गुराम आके गंजा है रोडे पर, उहू मतलब बराबर करे के है। ऐसे हाथ करिए। अरे यार, कामो मांगत है, ओकरे बाद तोहका का करी, कौन काम दे दी? अच्छा, करत है। और ना ज्यादा दिक्कत हो, हाथ वाथ कटे के, फिर चला हमार जौन आटे मेहरारू कपड़ा सपड़ा धोया। चला, एक कहीं लेबे। अरे देखा, कई दवा आज यार, तब ना आदमी कमी है। मेहरारू कपड़ा धोए में आगे। अच्छा, मतलब तोरे अंदर कीड़ा है, तब तोहार बाप जौन है ढन को मार के बहिया है, ऐसे ना बहिया है। प्रधान जी, सबके बताउब जरूरी है, सबके सामान में। काहे के ना बताई? काम करा, और तू फटाफट काम करा, समझत है कि ना? कमो त करबे करे प्रधान जी, पर आज हमका पैसा चाही, काहे के बाजार गया और घरे साग सब्जी, तेल नून ना है बा कुछ। अरे काम कर दिया, पैसा ले ला, ठीक है? हाँ, हाँ प्रधान जी। भैया जल्दी जल्दी बहाओ तो 5 मिनट सोता ली। एहूँ सुना, दोनों जने वही लेबर के ही समझा, ये मालिक नहीं है तू हमार, आए करवावा एका। साला, ई तो बड़ा खोल लड़का है। काहे देखात उखात ना का तोहका? काहे बे? चश्मा लागा है ना, उहे का पूछत है। साले शौक के मारा ना लगा सकती। सब इस तरह चश्मा शौक के मारा ना लगावत है, काला काला लगावत है। अरे त हमार पसंद चाहे जौन लगाई, करिया सफेद। हाँ यार, ई काम तो सब बहुत बढ़िया करता है, जान ले। यहाँ पानी लागत रहा, आवे जाए में बहुत दिक्कत होत रहा। तो यार शांत से आपे काम करा, समझे कि नहीं? काम ना हम सब तोहका बतावत ही, जाने, खूब बढ़िया के बराबर कइ दे है यार। आ करवाए ला तू। अरे हम काहे करवाब यार, करत तो बा तू। तो हियाँ यार ज्ञान ना दे यार, समझे? आपे काम करा, जौन करता है, हियाँ से चला जा। अब देखा करवा, मान ला करवा ली, फरुआ दुइ ठी है। ले भैया, ले। अल्लाह हम देते हैं। अरे दुइ फरुआ से काम कैसे करब हम? तू आपे काम करा यार, हम आपे देते हैं, ले करा। प्रधान से बताइ देब ना, नौकरी निकाल देंगे, ढेर के ऐंठा जिन, बताइ देत ही। अब यार, हम करे लगे, तू बैठा रहबे ना, यो दिक्कत ये है। चल, बकवास न करा, निकला हियाँ, समझे कि नहीं? ऐसे एक आदमी ये पूरा यार बनाए दे है, जो ना जानता है, बरसात में बहुत दिक्कत होत। दिमाग ना खराब करा, समझे कि ना यार? यार, ये ना गुस्सात काहे है? भैया, नई नई ज्वाइनिंग भया है ना, कहा था ना, नए पोस्ट पे जो ना अबे खूने में उबाल रहबे करे। पहली बात, इतनी जोर से घाम चिटकत लागत आए का होगा थी खोपड़ी पे, ऊपर से तू एक दिमाग खराब करा यार, ये जा यार। यार, हम कहाँ जाए हुआँ पर्दा तनब फिर, हैं? कहो, तोहरे मूड ना खराब होता है? कैसा मूड खराब हो? हम तो रोज झेली थे सब मनई के। यार, झेल ले यार, इनका भगावा हियाँ से यार। यार, इस जिन कर जानते, वहाँ पानी लागे लागे, एक ऐसे तिरछा कर ढाल, हेमू कर पानी, हेमू उतर गया है। भैया हो, हैं? वाटर लेवल वाली पाइपिया ले आउते, न हो तो वाटर लेवल नाप नाप बराबर करी था हम सब। अरे पागल, हम मिस्त्री खिए से एक दो गो लाई लेग रहा यार। तू जाबे कि ना, हियाँ से कहत ही। ए भैया, ए यार, खराब ना करा। जात ही। प्रधान के बोलाऊ ना, तो वहीं हो ही जाता है फिर। प्रधान का करिए हमारे? यार, खाल लागत है यार, हियाँ करा खींच के। वो बतावत ही यार, बराबर करा। तू जाबे कि ना यार? जात ही यार। कहो भैया। का बा? काहे इतना गुस्सा रहा था तू राजू? एस तरह टिक ना पउबे तू। 52 मनई आवत जात तो किहे तो का। तू आपे काम करबे कि ना अब? तू ज्यादा मूड ना खराब कर, समझे कि नहीं? अरे काहे इतना ऐठा था, तोहका बतौते तो ही। अरे यार भाई, वो कहती ऊँच करे का, खाले कहती करे का? कहो, पानी उनी पिए के ना देतन का यार हियाँ? पानी हियाँ जहर खाए के ना देतन, तू पानी की बात करता है। छूछे खाए सकत जहर हो तो। फालतू ना बोलावा यार। आ गया बुद्धू? हाँ, आ गया भाई। अब पानी पिए जात है, वहीं रहे लागत है। पानी पिए के बहाने 1 घंटा सोता है, तब आवत है। का करी यार, बुढ़ाई का तोरी कितना थोड़ी खट पाउब हम। हाँ, प्रधान आ रहे हैं, तोरे वजह से हमका गरमात रहे हैं। और जौन हम बता दीने प्रधान, ओकर पेट झरता है। तो का कहन, पैसे वैसे देन का? पैसा नहीं कौड़ी, उनके लगे फूटी कौड़ी रहत जेबी में, बात करता है तो। बवासीर भा का? केहने हो? अरे पता ना कहाँ लया के ठेल दे हैं भाई इनका प्रधान, बहुत गरमात है ने। नहीं, सुधर जाइए, नरेगा में अच्छे अच्छे प्रधान के सुधर गए। अब बवासीर ना भा ओकरे। तो? पियास लाग रही, पानी पिए आए बा। हुआँ बताया गाँव का थी बवासीर ऊ। कहाँ पड़त रहा? हाँ, हाँ, पड़ता है। अरे झूठ बोले के पड़त है, नहीं वो सब प्रधान है। अरे हटाई जियरा निकाल। का वा प्रधान, प्रधान करे यार? अरे हम कहे हमरे किए प्रधान बड़ा नीक कहा। नहीं तब है ना वो तू जौन उल्टा सीधा बोलत रहे। अरे नहीं प्रधान जी, प्रधान जी, हमारे बताई प्रधान जी। आपके बारे में उल्टा सीधा बोले से पहले ई जुबान टूट जाए, ई कट के चुई जाए। ए, कहा ता का थी ना, आव पड़ता ना, लेकिन पानी पिए करे सोता क्या आया है? कहो बुद्धू, का करे करे तू? अब भाई का, अब भाई प्रधान कहा तो रिसिया जाबे। का बा? अरे जहाँ गरहन चला देखाई। अरे रह जा यार। मतलब हम प्रधान है जाए, हम उनका जौन आटे हुआ टट्टी देखे। अरे नहीं, हमारा कहा मतलब अब काका के पेट छूट है, हम तो कहते काका, ओ, काका 500 रुपये दे, दवाई ववाई भी ना। दवाई बिना तो कमवा कैला भाई देबे। अबे जौन आटे ओका पूरा बराबर ना करा, देख के आवत है। प्रधान जी, पनिया। अरे पानी यार, नलका लागा, इनके लिया जा पानी पियावा। हे, अब ये रह गया, चली कामो करी, जे नया नया आवे उनका लई जाई, हर जगह देखाउबो करी। अरे तब सबसे सीनियर रहा ना, अब काको जौन बाद में आइन है। चला ठीक है, सीनियर कह के चूनी पे चढ़ाई जो ना, तब हमसे जो ना कमोई निकलवाई लेते। और चुम्मा रे काम करा फटाफट, समझत है कि नहीं? प्रधान जी, पनिया। अरे यार, लिया जा यार, नलका दिखावा यार, जितना पी हो पी ले, हरदम पानी न पानी रटे यार। एक तरफ कहबे प्रधान जी कामो करे के, एक तरफ कहबे इनका सबका घुमावे, तो एक्के काम बतावा ना, एक समय पे एक्के काम होए। अच्छा, एक काम कर, जा सुखाई की समोसा लाइके सबको दे दे। हाँ। पैसवा? अरे बता दे नाम प्रधान के यार। हाँ, तब क्यों ऐसे कह भेजे रे यार? कहन प्रधान पैसे ना देते। जानता है, ओसे माउंटेन ड्यू ले ला 2 लीटर, हैं? ओइसे एक पैकेट ले ला, तमाकू। और भैया, और ले ला का होगा थी, वो नमकीन का होगा थी, मूंग वाली। पहले बतिया सुना, ये भंडारा ना खुला है, काम करता है नरेगा में, माउंटेन ड्यू, नमकीन, ये सब चाहिए तोका सब जने का सुरती? नहीं प्रधान, सुरती चूना चलिन जे ना। हाँ, तो का अपन अपने पैसा से खरीद के लावा यार, समोसा लाया बस, ओकरे बाद अगर 1 रुपया एक्स्ट्रा लिखी रही, तोरे पगार में से काटब। कहबे समोसवा न ले आई, हम ही अकेल खाए के चला आई। ना तो एको जने के जिन लाई के दे। नहीं पर जाते लेके आई समोसा, तू सब ही बैठा। भैया पानी है। अरे यार, वह नलका दिखाता, जा चौक लिया। वाह नलका बाबा। यहाँ भाई। तू जा समोसा लेके आओ, जा। जा लेके आओ जल्दी। जाता है, आधा घंटा तो आराम करे ना। जा बे, बैठा है, जल्दी लेके आओ।